अरे राम, चूल्हा फूकत फूकत हमारी आँखें फूटी जा रही। अरे गुड़िया की मम्मी, चाय बनी का? कब तक लागी समय? सब काम हमहिन करब का? तिनको मदद कर दिया तो जल्दी हुई जाए। अरे हम रात भर खेते में रहेन, अब तिनी के आरामो न करी का? हम कब आराम करी थे? सारा दिन तो हम कामे काम करा करी थे। अम्मा, हम आज स्कूल ना जइबे। काहे? मास्टर जी डांटत हैं। अम्मा, हमार जूता टूट गवा है, हम का पहन के जाबे? हाय दैया, एक तो पैसा नहीं, ऊपर से इनके नई नई मुसीबतें आ जाती हैं। हम जा रहे हैं खेते, तू बच्चे बस खाली झगड़ा करत रहो। हाँ हाँ, सब हमारे तो गलती रहत है। हर रोज का यह नियम हुई गा है कि गुस्सा के चले जात, खाना खाए के नहीं जात। मम्मी, गुस्सा ना हो ना, का करे पापा खाए के नहीं चले गए तो नहीं कि का करे, ना तो बहुत जल्दी गुस्सा हो जाते हैं मम्मी। चल हम बच्चे खाना खावे जाए ना, भूख लागी है। मम्मी, गुस्सा ना हुआ ना, देखो हम बच्चे आज स्कूल नहीं गए ना, तो का ये जाने रही हो का हम बच्चे घर पर रही तो फिर गुस्सा रही तो हम बच्चे कैसे बोले, वैसे अच्छा स्कूले चले जाए मम्मी। का करी बाबू, एक तरह के बातें हैं, तुम पंचे अबे छोटे छोटे हो, का करी, इस तरह पापा तुम्हें खाना खाए के नहीं जाते हैं, भूखे भूखे चले जाते हैं, रोज लड़ा करते हैं। तो का होई गया मम्मी, पापा गुस्सा होई के चले जाते तो जाए दियो, भूख लागी तो अइबे करी है। बहुत का पता हुआ खरीद के कुछ खावे करत हुए, हमार मम्मी ये परेशान रहत है। नहीं बाबू, ऐसे नहीं कहा जात है, तुम्हें पापा ही, गंदी सोच नहीं रखा जात बाबू। चलो तो बच्चे के हम खाना दे दे, खा लिया, हमहू खा ले। चलिए अब दूसर काम करे चले बाबू। ठीक है मम्मी, अब जल्दी खाना दियो हमका, भूख लागी है। हाँ हाँ बिटिया, बहिन देर है ना, बैठो तो पंचे, लियो तो पंचे खाओ बिटिया खाना। मम्मी, हम जा रहे हैं। हाँ जाओ जाओ। सुनो बाबू, ज्यादा दूर ना जाओ, ठीक है? दादी के पास रहे आए। हाँ मम्मी। सब जने काहे इतना आज चुप्पे हो? कऊ बोल काहे नहीं रहा आज? का होइगा? पापा, आज हम स्कूल गए रहे, हमका मास्टर जी एक कहानी सुनाइन। कौन कहानी गुड़िया बिटिया? मम्मी, सुना दे कहानी। और का हमार बिटिया पढ़े जात तो सुनाई है, ये सुना ना बाबू। तुमका को रोके है कहानी सुनावे से? जौन आवत है तौन सुनाओ तुम। ठीक है मम्मी, अभी हम सुनाई थे। एक गांव रहा, एक गांव में चार जने रहत रहे, दो जने मम्मी पापा और दो इनके लड़का। तो फिर गुड़िया? तो फिर पापा, उनके खिया ना बहुत ज्यादा लड़ाई हुआ करत रही, जैसे आपे खिया होत है। मम्मी और पापा उनके बहुत ज्यादा लड़ाई करा करत रहे। जैसे तुम पापा चले जात ना खेते गुस्सा होई के, वही तरह उनके पापा चले जात रहे काम पर गुस्सा होई के, अभी खाना नहीं खात रहे। और फिर ना पापा, वही तरह भी रोज करत रहे, रोज करत रहे, बहुत दिन हो गई, उनके खिया लड़ाई बंदे नहीं होत रहे, रोज खाना खाए नहीं जात रहे। और फिर पापा बताए, एक दिन अचानक इनके चक्कर आ गए उनके पापा के, अभी खेत में हुआँ गिर गए और सब जने का पता रहे कि वे काम पा गए हैं, काम पा गए हैं। और फिर पापा, उनका देखे वाला कऊ नहीं रहा, तो बगल से एक लोग जात रहे दादा, तो पंचे उनका उठाइन और फिर खाना खवाइन, कहिन काहे, काहे तुम्हें चक्कर आ गा? तो कहिन हम खाना नहीं खाए गए रहन, बहुत दिन से खाली पेट रहत रहन, ज्यादा पेट नहीं भरत रहा गुस्सा के मारे। तो फिर बाबू? तो फिर कहिन तो बच्चे काहे लड़ाई करत हो, काहे खातिर बिना फालतू लड़ाई करत हो? तो फिर कहिन कि मतलब उनके पत्नी खाना बना के नहीं देती रही, तो ये गुस्सा होके चले आवत रहे, कबो शाम का खाए, कबो सुबेरे खाए। ये तरह उनके बहुत बीमारी हुई गए रहे अंदर से भूखे वाली, भूखे हुई गए रहे। और फिर उनका अस्पताल लेके गए, दवाई करा, बहुत पैसा लाग, उसके ग्लूकोज चढ़े, सुई लागी, बहुत प्रोटीन वाले उनका सामान खवाई गए, चुकंदर, कीवी, महंगे महंगे फल, जौन हम बच्चे कबो खाइत नहीं ना, खाली किताबन में देखी थे पापा, काहे के बहुत महंगे रहत है ना। फिर एके बाद एक तरह खाना खात रहे, सब जने बहुत दुखी रहे कि काहे गए होइगा, का होइगा, बहुत जने गुस्सात रहे कि इन्हें पंचे की वजह से आए। उनके मम्मी ना पापा भी ना बहुत जल्दी लड़े लगती रही, काहे कि जाओ खाना ना देबे, वही तरह भाग जात रहे, तो उनके बहुत ज्यादा बीमारी हुई गए रहे। पापा, एक बात बताई, जब वे पंचे ठीक होई गए, उनके पापा ठीक होई गए ना, वही बाद से वे पंचे लड़ाई नहीं करत रहे। सब जने कहे, काहे लड़ाई नहीं करत, काहे लड़ाई नहीं करत? फिर पंचे बताए, अब लड़ाई नहीं करत, लड़ाई से कुछ नहीं मिलत है, खाली सब जने दुखी रहत है। और फिर पापा, वही के बाद से कहूँ नहीं लड़त रहा, सब जने खुशी खुशी रहत रहे अपने घर पर, कहूँ से नहीं लड़ाई करत रहे। फिर के बाद से सब जने मिलजुल के रहे लाग, सब जने काम करे लाग, धीरे धीरे पंचे बड़े होई गए। फिर अब हमेशा अपने साथ सब कहूँ साथ रहत है, जैसे अपने पंचे के बगल में सब कहूँ रहत है, खाली हमें पंचे की लड़ाई हुआ करत पापा। पापा, तुम ऐसे लड़ाई ना करो, करो ना, तुम्हें बीमारी हो जाए तो फिर का होई? फिर हम बच्चे कहीं के कहीं पे पापा। हाँ पापा, तो बच्चे लड़ाई ना करा करो, हम बच्चे को बिल्कुल नहीं अच्छा लागत। रोज तुम भूखे होई के जात हो, फिर का पता दवाई ववाई फिर करे खातिर पैसा वही है, अगर तबीयत खराब हो जाए, तुम यही तरह करत हो, सेम खाना वाना नहीं खात हो। और पापा, सर कहिन रहा कि जेके घर में भी लड़ाई हुए ना, सबको यह कहानी सुना दे, सबको सुधर जाए पापा। हाँ बाबू, हमका माफ कर दियो तो पंचे, गुड़िया के मम्मी माफ कर दियो, हमें वजह से तो पंचे कत्ता दुख झालत हो। हमका तुम्हार कहानी बिटिया हमार आँखी खोल दी बाबू, आज से हम कबो नहीं बित करबे, भले हम लेट कर जइबे काम करे खेते में, मगर खाना खाए के जरूर जइबे। तुम एकदम सही कहानी सुनाए बिटिया, हम पंचे बहुत झगड़ा करित है। अब आज से हम पंचे कोनो एको चूल न लड़ाई करब बिटिया, हमार गलती रही है, हम सब जने मिलके अब काम करा जाई। मम्मी, अब हमहू काम करा करबे, हम सुबेरे रोज झाड़ू लगावा करबे, ठीक है मम्मी? मम्मी, हम बर्तन माजा करबे। और मम्मी, हम ना चौको लगा देवा करबे, काहे कि तुम थक जाते हो ना काम करत करत, अब ना थका करियो, ठीक है मम्मी? अब हम बड़ी होइ गए ना। और हम हर रोज लकड़ी काट के लेके आवा करबे, जैसे कि ज्यादा धुआं ना हुए, अच्छी अच्छी लकड़ी सुखावा करबे और सब्जी काटा करबे, खाना बनवाए में मदद करा करबे और पंपा से पानी भर के ले आवा करबे। अब हमका लागत है कि पहले के जैसे हमें घर में फिर से खुशहाली आ जइहै, जैसे पहले के घर में हमें किहाँ कबो लड़ाई नहीं होत रही। हाँ, हम बच्चे हर रोज काम करावा करबे तुम्हें साथे, तबहिन हम बच्चे खुश रहिबे, तुमहू खुश रहियो, सबका कहू के ज्यादा बहुत काम न करे के पड़ी। हाँ। घर में तो दिक्कतें हर जगह होती हैं, लेकिन मिलजुल के रहा तो हर दिक्कतें आसान हो जाती हैं। तो दोस्तों, आज के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ। तब तक के लिए बाय बाय, thanks for watching. जय हिंद दोस्तों।